हे भैया, हलो तुहीं बतुआई लो तो, वही दिना कहे रही कि हमें बात कराई दिहो। अरे बतुआओ अम्मा, हम का उनसे बात करब? देखो घंटिया जात है। Hello, hello, hello. हाँ मम्मी, नमस्ते। कोइला दोनों नमस्ते करे जानी कहीं। सुखी रहो। काव कहा गे, फिर से कहा जा, सुनेन नाई। अरे काव कहित हो, बहिर होई गई हो, कहित हो सुखी रहो और काव। हाँ, हाँ, सुनान मम्मी। हे अम्मा हे, अरे फालतू बात ना उनसे बढ़ाओ, पूछो गए रही डॉक्टर का देखावे, काव कहे डॉक्टर, जरूरी चीज पूछो। के फुसफुसात है अम्मा तोहरे लगा? कह दो केउ नाई हुए, अम्मा कह दो केउ नाई हुए। अरे केउ नाई हो, पहिले जौन पूछी था ओका बताओ, गए हो डॉक्टर का देखावे, का हाल चाल है? हाल चाल ठीक है, अल्ट्रासाउंड होई गा है, अब कहिन है कि अस्पताल में लइका आयो, यहीं लड़िका हुई। और डॉक्टर कहिन है कि घर नाई सही होत है, अस्पताल सही होत है, अस्पताले लइका आयो। अरे तो जायो अस्पताले, कौन जरूरी है घरे, अस्पताले जायो। हे, तू डॉक्टर साहब से ही नाई पूछियो, तुहा पूछ लिया रहा लगे हाथ कि बेटवा हुई कि बिटिया। अरे हम कुल पूछेन, कहिन ई कुल नाई बताइब, जेल में नाई हम्मे जाए क है। तोहरे पूछे क ढंगई नाई रहा। तो काहे नाई आन लेती हो, हम्मे जहाँ मन कहे तहाँ लइके चलो, देखाओ सुनाओ, अपना कहो हमार संती जब हमरे नाई ढंग है। अरे बोली तू बिसियड़ी, तोहरे बड़ा टिभोली बोले आई गए। अरे हम कुल बात सही कहित है तो आपके हमार कुल बतिया कानी काहे खराब लागत है, निक्को बतिया। वह नाई है, उनसे बात करावा जाए। हे भैया, हलो बतवा ले हो, नाई बाद में ओरहन दी। हलो। नहीं अम्मा, हम कहियो बतवा लेब, तू बतवाओ। अरे वो घरे हइये नाहीं, कैसे तोहार बात कराई दी? जब घरे रहा तब ना कराई, कहियो रहिए घरे तो बात कराई दियब। ऐसन है मम्मी, हम कुछ नाई जानी, तो उन्हें एक दाई भेज दियो, वनहू का फर्ज है, वनका मेहरारू होई, हमरे नाई कुल गरजिया है। अरे वो नाई जा कहत है तो का करी, लड़िका है का? तो हम कहाँ कहित है लड़िका है, वन्हे नाई सोचे के चाही, आवे के नाई चाही। इतने दूरे हमार महतारी लइके गए, बेचारी परेशान होत ही, और नाती पोता होई जाई खेलाई के दूसर। हाँ हो, तोहार यहाँ का परिवार में दूसर हुआ, वहाँ का परिवार में तोहार सगा हुआ नहीं। अब तोहार बियाह गौन होई गए, वहाँ का तोहार परिवार नाई के हुआ, तोहार यहीं का परिवार सब हुआ। तो कामे आवे के चाही ना। अरे संसारवा में कौनो तोही एक ठो बिटिया नाई हो जौन अपने महतारी लगे गई हो। हमरे बड़ी बहिन रही, उनके जतना लड़के भए रहे कुल नैहरे में भए रहे। तो एकर मतलब कि हमरे जतना होइहैं कुल नैहरे में होइहैं। अरे हम एतना बहाना मारेन है, जैसे चले लागेन अस्पतालवा में, तैसे गौंवा के मेहररुए आ घेर लिही कि हमहू चलब, हमहू चलब। अकेले ना लई जाओ बिटिया यह कुल में, और दुई चार मनई का चाही। तो उ तो हम कहेन कि मने खाली हमार करिहाव भर पिरात है, कौनो जरूरी नाई है तोहरे लोग का जाए का, तब जाए का सब जनी मानी है। यहाँ अम्मा हमरे सोझ मनई है, चाहे जे तैयार होई जात कि चलो हमहू चलब, उ तो हम आपन दिमाग लगायन। अरे, अरे, उ गाँव वाँव का मेहरारू ना लेके जायो अपने, बताई देत हई पहिले तुहैं। उ कुल हुआँ हरामजादी वहीं जाए के टिभोली बोलिहैं और एक एक बात कहिहैं, जौन ना जाने तौनो ते जानी जाई। बौरहपन करे भर ना, बताई देत बाटी तुहैं हम। अरे तो आपन सोचा कुछ होत है, का पता कवन अड़चन आई जाए कि वनहू लोग का आनन फानन मा लइके भागे के पड़े। यहाँ अम्मा हमरे अकेले तो हई। अरे उ चाहे जतना आनन फानन आई, अपने अम्मा के लेके चल दियो अस्पताल में, डॉक्टर नर्स सब रहत ही। जब आपका इतना डर है अपने इज्जत का, तो काहे नाहीं अपने बेटउआ का भेज देतिउ हमरे मरदू का? आई जा सब देख सुन लिया। अरे हम नाई कहित है कि हम कति मेवा मिष्टान फल फ्रूट लाई के दई जा, खाली चला आवा हुआ बस। 1500 के दवाई दिहिन है, तीन ठू डॉक्टर सुई दिहिन है कि लगवावा करे ताकत का। 4000 रुपया सरकारी अस्पताल रहा, तब्बो हमरे अम्मा का बैठी गए। और दादा, तू तो कान पकड़वाई दिहू हमार, अब की तोहरे लड़का बच्चा रही तो तुहा हम यहीं रखब। तो उ तो बात सही है, दुबारा ऐसन कौनो काम होई तो हम वहीं रहे खाए। और पहली बात तो हम ऐसन काम नाई करब कि 10 ठो पैदा करी, एक ठो दाई वैसे अघाई गयन। यहाँ सबसे बहाना मारे है कि पहिलौठी लड़िका हमरे यहाँ नैहरे में होत है। अरे तो का भा, नीक तो बहाना मारे ही, तब का परेशान ही? अच्छा छोड़ा जा कुल बात, काव करा जात है पहिले ई बतावा जाए। अब काव करी था, भूजा धई के बैठी बाटी, अब तुहसे बात करी था, अब लइया भूजा हमारा बा नरमाई जाई, कुरकुरे रहा। आई एतना भूजा ना हरदम चबाल करो, खुनवा सोख लेत है भूजवा। अरे तो का भा, कौन सा तोहरे माई का चाउर लागत हो? तुहसे तो कहे रहन कि चाउर लइका, का जनी लइका अइबू कि नाई। अरे हमारे अम्मा बड़ी दिलदार ही, कई दिहे ही व्यवस्था चौरिया का। घरे यसो बाढ़ी आए रहा, धान वान भइबे नाई किहा है, लेकिन कहूँ माँगे हई। अरे हम ये हमारा कहे रहन कि यहाँ की हमरे बाजे भुजिया उजिया करी, तोहरे अम्मा भुजिया उजिया कर डारे ली, तब कहे रहन नाई, कोनो ऐसन नाई है। अम्मो हमरे सुकुवार हई, यक्के बेटवा वनके है, बम्बई मा रहत है, अब आपन अकेले रहती हई। अतना काम धाम वनहू नाई कर पौती। अब हमहू माई दादा के अकेले रहन, रहन गरीबे नैहरवा के, लेकिन बड़ी दुलारी रहन। अरे, जब तू कलबुट्टा यतनी दुलारी रह्यू, तब काहे रौना रोवैलियो अपने महतारी के लग से जाए के कि 5000 खतवा में डार दियो? अरे, उ हमार फरज हुए, तब कहेन है। एक जने हमरे मरद हैं, वन्हे कौनो खोजे खबर नाई है। यह टोला मोहल्ला ताना मारे, वका सुनी। महतारी हमार आपन दुख लइके अधकपारी, हरदम मूड़ हमरे अम्मा के पिरात है। अरे, तो तोहरे अम्मा के मूड़ पिरात है तो जहाँ डॉक्टर का देखाई लिए। हैं, मूड़ पिरात है। हे मम्मी, जैसे जान परे वनही तोहरे बगलिया बैठ के बोली न है कुछ। अरे नाई हो, कहो किरिया खाइली, नाई वहाँ लगे हमरे। अरे होता तो बात ना कराई दीत का, बात कराम का जात है हमार? अरे जाना जात है, जवन बजरिया में एक दाई गए रहन, वहीं से चप्पलवा सियावे तो चंपा और सुरुती हमार सहेली मिली रही, वनहु दोनों जनी नैहरे आही और हर मोड़ पे मजा लेत ही हमार। यहाँ सभे कहत है कि तहार बूढ़ा नाई अइहैं जब तोहरे डिलीवरिया होई। अ दादा, तोहरे गाँव का मेहरारू बिटिया तो बड़ी परपंच ही, हमार दिमाग खराब हो जात है सुन के उनके लोग का बात। अरे सभे कहत रही तोहरे देवरे के बियाह परी तो आइब। नहीं हो, वन्हन का नाई लावे, उ कुल मेहरारू नाई लावे लायक है यहाँ। चार बात लीहो लइ जाए के हर वहर नाते बातें करिहैं, कोनो बहानो नाई बनाए पावत रही तू। अरे हम कहि दिहन हमरे देवर अबहीं पढ़त लिखत हैं, अबहीं कहाँ उनके बियाह गौन होत है। जो देवरू के बियाह परबो करी तो इनके लोग से कहि दिया उल्टे लड़की के यहाँ बारात लइके जाए के रहा, लाज बुक कराए रहे, वहीं होई गए। हाँ हो, हाँ, इहे कहो, इहे कहो हो। अच्छा छोड़ा जाए कुल बात, पहिले आप ई बतावा जाए कि लड़िका बच्चा हुए के बाद हमें यहाँ केतना दिन रहे के परी? अरे कम से कम सवा महीना, और का, मने 15 दिन पर, 10 दिन पर भाग अइबू का? सवा महीना राखो, अपन दूध वूध पी, वहीं गाँव हुए, देहात हुए, और बढ़िया ओरिजिनल दूध वहाँ मिल जाई। यहाँ जनते हो पानी पातर दिया था, रोड के किनारे घर है, 1 किलो बन्हा लिहो, अपनो पियो, लड़को पी। ई बतावा जाए अम्मा कि मने यह पेड़े वेड़े में फरत है पैसवा का कि तूर के हिलाई लीहैं माई हमार? आधा किलो दूध बन्हाई लेब, अपना पियब और लड़िका हमार दूध पी। अरे के जाने तोहरे दूधवे ना उतरे तब? तो उ तो बात के बात हो, देखा जाई। अरे मम्मी, यहाँ हम सबसे बहाना मारे हई कि आधा किलो दूधवा पूरा हम पियब और लड़िकवा कती हमार बूढ़ा जौन चिरैया छापा रहत है, उजरका डब्बवा होत है, नेस्टले दूध भेजवइहैं। हैं, नेस्टले, नेस्ले नाई। हे मम्मी, अरे वो बगलिया बैठा है, उनका आवाजिया एकदम सुनान, कैच करत है फोनवा। ओ दादा, यहाँ मरन सेज पर बैठी बाटी, हम झूठ नाई बोली तो नाई हऊ, हम बात कराई देब तहार से। तू तो एकदम लड़कवन घत पीछे पड़ जालू हो, हमरे बात तुहे विश्वास नाई रहत तनिको। आवे आवे हरदम करे रहलू, जान परत है केतना तुहे सुख है यहाँ, जो कहूँ तुहे सुख दीत तो और तू घरे ना छोड़ती हमार। सबके पतोह ही नैहरे चली जाती, 2-4 महीना नैहरे रहती और 2-4 महीना ससुरारी, और तू तो 10-10 साल यहाँ से जाए के ना नाव लेती जो तुहे सुख हुअत। अरे हम आपन इज्जत बनावे के नाते यस करीत है कि इज्जतिया बना रही जाए घरा के। नहीं, तू हमार इज्जत ना बनाओ। अच्छा रखो तू फोन, फोन तू रखो, हमार भुजा नरमाई गए एकदम, एकदम, एकदम लइयवा एकदम नरमाई गए, हम का चबाब। जाओ मम्मी, जान परत है कि हम रोके है कि आपन लइया भूजा ना चबाओ खाओ। अच्छा हम रखित है। हाँ रखो हो, और ई बताओ कब तक होई वही, तो तू बतइबे नाई किहू। अरे हम बतिये बाती में भुलाई गए, 1 हफ्ता का टाइम दिहे हैं, कहत रहे कमर उमर दर्द हो रहा है तो 1 हफ्ते में हो जाएगा बच्चा। अच्छा ये खुशखबरी बतायो जल्दी, जैसे होई तैसे पहला फोन यही करियो। अरे तो 1 हफ्ता बताई दिहन, दिना तरिखिया जोड़ के आपे कही दिहो। का पता हम दुखे बेरामे में ना फोन कर पाई तो हमें ना डांटा वांटा जाई, आप लोग हर से फोन लगाई के हाल चाल ले लिहो। हाँ हाँ ठीक हो, ठीक, हमरे ही लोग हाल चाल ले लिया। हाँ तो उ है। अच्छा रखो, तुसे कह दाई कहीं भुजवा नरमाई गत लइया हमार। अच्छा रखित है मम्मी, नमस्ते। सुखी रहो। कोयला धन्नो नमस्ते, नमस्ते करे सीख ली है। ऐसन है अम्मा ना कि एक दाई बात कई लेब, जब लड़का बच्चा होई जाए तो बात कई के हाल चाल ले लेबे, नाई ठीक रही? हाँ, हाँ, एक दाई बात कई लिहो, हमरो लोग के कुछ फर्ज बनत है, जब नाई कुछ खर्चा बर्चा करा जात है तो हलिये चाल ले लिया जाई। अरे अच्छा फोनवा रख दियो अम्मा, तू तो कनवा के लगाए लगाए बतुआत हियो, काटे हियो कि नाई? नाही, बटनिया दबाई दिया रहन, कटि गा भैया। ये हम कलबुट्टी पतोहिया के नाते हमार दिमाग नाई सही रहत बाबू। खर्चा बर्चा तो रहता है लड़का बच्चा पैदा होए में। हाँ देबे हो का, लुटैबे हो का? अरे अपने माई दादा का अकेले हई तो माई दादा का नाई फर्ज है, एक आध लड़का नैहरो से होए के चाही। अरे उ कलबिट्टिनिया बड़ी चुप्पिन ही, सोचत रही कि वहीं हुआ लड़के बच्चे हमारे माई दादा कुल बच जाए। हलियो लियो भैया अपन फोन। अरे भले ई नाई कहिस कि फोनवा वनका हुआ तो वह कहाँ है। अरे उ कुल समझत ही कि फोन लगाई के वहीं बैठा है। और समझती नाई कोनो डेरात है का? सोचित है अम्मा, लाओ एक दाई चला जाई, का करे खाए। अरे धीरे धीरे, धीरे धीरे तू पसीजत हो, तुहे जान गन हम, तू धीरे धीरे पसीजत हो। अरे के जाने लड़के पैदा होई जाए तो अपन चला जाई एक दाई। अरे पहिले देखो तो का होत है, आवत है, 7 रोज रुकि जाओ। अब बिटिया टिटिया होई तो कहूँ ना जायो, मारे बिटियन से घर भर दिया, लागत है। अरे के जाने बेटउए होइ जा पाँच ठू जोड़वे। अरे तू टिभोली मारत हो कहो, टिभोली मारत हो तू। अरे इहे कहित है नाती नाती चाहत हूँ, भगवान के जाने पाँच ठू दइ दिया। हाँ, तू इहे मनावत हो पाँच ठू होइ जाए। सकल बुट्टी दिमाग खराब करे बाय। अच्छा देखो, तू हमसे चोरी फोन वोन कइके कुछ बात ना मुँह से निकारे उनसे। हम जैसे जैसे कहब तैसे तैसे होई। ले आपन फोन। हमार वैसे नाई वहाँ जाए के मन कहत।